रील बना के दिखाओ तो चलो थोड़ा। नीलू, लाजो वादा कर रहे हैं हमसे। ये दीदी तब से मेरे चैनल से खोल दी। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, आप सभी कैसे हैं? अनीता पाल अवधी गीत। अनीता पाल अवधी गीत इनका चैनल है, आप लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, प्यार दुलार आशीर्वाद दें। और देखा हमारे कि वो इंटरव्यू होता, लाजो दीदी बोल रहे थे। एक मिनट। दीदी का आवाज बहुत अच्छी लागत है। ये बुढ़िया ही ना हमार, बहुत डाहा थी। हर वक्त काटनी वाला बात बोलत है। नमस्ते भैया। ये ना देती हैं 100%। और जयराम भाई, कहाँ रहे हैं आज? कैसे लागत है मैं? तभी हम लवंडा लागत आज हम। कहा बुढ़ाई गयन का? नाहीं, नानी ने कहे, "तहार उमरी कम देखा," कहते नहीं, ऐसन कैसे? हमका बुढ़ान दे का? एकदम जाई देखा, फिंगरवा लागत है कि नहीं लागत? फिंगरवा जाई देखा, लागत है कि नहीं लागत? लागत है? तो 16 साल का रहा है। ये भाई, हम जल्दी वीडियो बनावे। वही हीरो से। नहीं यार। ये दीदी, हमरा के कुछ बोल रहा है। अरे दीदी, एक मिनट, एक से चल जाए तो हम सब बनाएंगे। चलो, ठीक है। हमारे खेत में आएंगे, हम अब खेत कियारी देखा, दौड़े पीछे पीछे कैमरा लेके। अबे मेरे जाए देखा। वो खेत, वो खेत। दीदी कार्टून बहुत मस्त बोलत थी। गाड़ी बैठने में माई। ना चल। जौन मिलियन गो, वो चल। मिलियन में का नीलू, करोड़ों। आ जाइए। भाभी, थोड़ा साइड हो। चलिए, चलिए। तो लाजो जी, अगला कौन सा गीत होने वाला है? जरा दर्शकों को अपने गीतों को सुनाइए जी। सुनाई दे? जी, सुनाई, हो जाए। सुनाई। सुनाई दे? जी। हाँ, हाँ। बोला कितना दिन लागी हमके आजमावे में। वाह। बोला कितना दिन लागी हमके आजमावे में। हट, हमसे कहा था वो? हाँ। अच्छा। भुलवाए दे। हाँ। इन्हें गावत रहे, भुलाए गए। फिर से? जी, वही काम इस बार है ना? हाँ। बोला कितना दिन लागी हमके आजमावे में, हमके आजमावे में। जिंदगी गुजर जाई रूठ ही मनावे में, वाह। रूठ ही मनावे में। जिंदगी गुजर जाई रूठ ही मनावे में, रूठ ही मनावे में। देख, हमार बुढ़ी कितना निक गावत है। वाह, कैसे मनाओगी? मनाओ बे, एक साइड में रहा, छेना बर्फी लिया एक आध किलो। मनबू बूढ़ा? नाही है। काहे मांगा? लिया अपन पता भी देख सुनाई दे। जी, हो जाए। लाल लाल होठवा से बरसेला ललैया हो कि रस चुएला, वाह। हो कि रस चुएला। क्या बात है। जैसे अमवा के मोजरा से रस चुएला, हो कि रस चुएला। मीठी मीठी बोलिया जे बोलेला करेजा हो करेजा छुएला, वाह। हो करेजा छुएला। जैसे अमवा के मोजरा से रस चुएला, हो कि रस। क्या बात है, क्या बात है। मित्रों, आप कॉपी रहता। कॉपी रहता।